गई मोरी सास हो, मोरी कदरौ ना जाने, कदरौ ना जाने, मोरी कदरौ ना जाने। ऐसन कसाई मोरी सास हो, मोरी कदरौ ना जाने। कदरौ ना जाने, मोरी कदरौ ना जाने। ऐसन कसाई मोरी सास हो, मोरी कदरौ ना जाने। ऐसन कसाई मोरी सास हो, मोरी कदरौ ना जाने। अपना तो खाए दाल चावल चोखा, अपना तो खाए दाल चावल चोखा, हमसे कहे चटनी पीस ल्या, मोरी कदरौ ना जाने। हमसे कहे चटनी पीस ल्या, मोरी कदरौ ना जाने। अपना तो पहिरे बाली वा झुमका, अपना तो पहिरे बाली औ झुमका, हमसे कहे टेल्ला डारि ला, मोरी कदरौ ना जाने। हमसे कहे टेल्ला डारि ला, मोरी कदरौ ना जाने। ऐसन कसाई मोरी सास हो, मोरी कदरौ ना जाने। मटकनौ, गदहियौ, भैंसियौ, इही हमार सेवा कर रही तुम पंची, इही हमार सेवा कर रही। जतना तो सेवा नाई कर रही, वतना सुनाई डार रही मटकनौ। अरे मोरी मैया, ससुइया तो भड़क गए बहिनी। अरे भड़क गए बुढ़िया, भड़क गए। अरे नहीं सासू अम्मा, हम तो गौनई आ गए तरहन, तुम तो उठी के बैठी गई। देखा बा तेल लगावे का बाकी है, आधी कटोरी तेल रहिन गवा बा, ठोकी दई ठीक से, मंगिया मंगिया ठोकी तो रहे ना, आ तुम उठी के बैठी गई। तुम्हार मूड़ हल्का जाए का, तुरे मूड़ पिरात है, मूड़ पिरात है। मटकनौ हलवाई का बिटिया, अब तेल ठोंके तुम रहे दियो, मूड़ जौन पिरात रहा ना, वह नीक होइगा मूड़, तुम्हें पंचन की गौनइन से नीक होइगा मूड़। अरे काहे का सासू अम्मा, काहे का भड़कतु है? जौन है कि लेटी जाओ, लेटी जा, पहुड़ी जा। देखो मंगिया मंगिया ठोंकी दई बढ़िया, अच्छे से ठोंकी देबे ना तो मूड़ नीक होई जाई। हाँ सासू अम्मा, हाँ लेटी जाओ, लेटी जाओ तो नीक होई जाए मूड़। अच्छे से हम देखा पाँव दबाए देत है, आ मंझले जीजी पाँव दबाए देती, सेवा करी थे, आ तुम उठी के बैठी गई। तुमहू का ज्यादा दुइ जन का चपर चपर ज्यादा करे के जरूरत नहीं, बालक जरूरत नहीं। ठीक से सेवा करे को है तो सेवा कर लियो, आ ज्यादा पटर पटर गौनई ना गाओ। आई भतार काटी लोग दुनहन तीनन के तीनियो, जतना सा सेवा नहीं करती उतना पकर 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 पकर। हम कसाई है ना, कसाई सास बना दी हमका। अतना सब कुछ लिए दियो, मानो जानो, तीनी पतोहियन कही है, आ पतोहिया मूड़े पर चढ़ती, मूड़े पर। लइ लिया, बुंदी लइ लिया, टुकुली लइ लिया, सेंदुर लइ लिया, क्रीम लइ लिया, ऐसन क्रीम की गोरी होइ जाओ, क्रीम लइ लिया, टुकुली लइ लिया, बुंदी लइ लिया, हरी हरी चूड़ी लइ लिया। अरे बड़काई जिज्जी, वो देखा बितासी वाला आया, मेकअप वाला। चलो लइ लीन जा बड़काई जिज्जी, तुम तो कातुरे हमारे पास फेयर एंड लवली चुकी गए तो लइ लिया चले। आ जौन है कि वो लिक्विडवा वाली वो है, लिपस्टिकवा लइ लिया चले। हाँ बड़काई जिज्जी, देखा दुआरी आवा। बाबा, तुम्हरे पंचन के पास मेकअप कतना खतम होइ जाता। मेकअप लगावतू थपतू है कि खातू है रोज मेकअप? अरे सासू अम्मा, मेकअप लगाई थे थोपी थे, मुँहे वही थोबड़ा में ही है, इतना बड़ा बड़ा थोबड़ा है, तब लागी ना। ला पैसा दे दे, ला, आ दुआरे हवे जौन है ले ले जाए। हाँ सासू अम्मा, ला पैसा दे दिया जाए, आ दुआरे आवा हवे खड़ा हवे, तो ले ले जा मेकअप। हमरे लगे रुपया उपया नहीं ना, जेके पास जौन रुपया उपया धरा हुए, लियो जाए। रोजे तुमका नानी हुनका पैसा चाहिए मेकअप थोपे कहीं, हमरे पास रुपया उपया नहीं, जाओ। अरे चला बड़काई जिज्जी, कौनो टेंशन का बात नहीं, कल के बाप भेजिस रहा अकाउंट में यहाँ। चलो ले ले चला वही के। अबे 50-50 रुपया वाली क्रीम ले लीन जाए, होई जाए अबे महीना 2 महीना के फुर्सती। चलो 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 अम्मा, तुम्हरे तेल बाद में लगौबे, पहले ले ले जा, नहीं चला जाए बिसाती वाला। देख लिया भैया बाबू बहिनी हो रे, ई बीत के हमारी नानी होरी, देख लिया बहिनी होरी। का करी बहिनी, परेशान होई जाए तीनी पतोहियन से कब्बो कब्बो। का करी, सोचित जौने दिन ना रहि जाबे, मरि जाबे, वही दिन का करिहैं, जैसे आधे दिमाग की बहिनी। लाई लिया भौजी, लाई लिया, देखा लिपस्टिक लायन है, बिंदी लायन है, बिंदी के पत्ता आही, और जौन है कि देखा पर्स रखी ऐसी, आ फुलरा लायन है बढ़िया बढ़िया, क्रीमे लायन है, आ लिक्विड वाली लाई लिया, मस्कारा लायन है, आ सुरमा लायन है, लाई लिया जौन लिया खा भौजी। का का रखे भैया, सब एक तरफ से गिनाई डारियो। अउ का का है बताई दिए, कोनो नई चीज आई है? अरे तुमका का चाही भौजी, जौन तुमका चाहत हुआ जौन लइ लियो, सब कुछ मिली, तुम्हरे मन का मिली। दहिजरऊ का पूत, सब कुछ मिली, सब कुछ हमरे मन का, तो आज हमार मनई नहीं दे पावा आज तक का, तो तुम का दे पइहा? अरे भौजी, तुम तो गुस्साए गई, गुस्साओ ना, जौन कहिया जौन मिली, मतलब मेकअपवा मइहाँ जौन कहिया जौन मिली भौजी। का कहत, आँखिन में लगावे वाला आईशैडो, आईशैडो हवे तो दिखाई दियो। आजकल बहुत चमकौआ चमकौआ मेहरिया गाँवन में लगाए लगाए सब झुलुआ उलुआ झूला करती हैं, वह तो दिखाई दियो। हाँ, हाँ, काहे नहीं भौजी, बिल्कुल देखाउबे। ई देखो हमरी कहती ऐसी खसकिया, ई देखो आईशैडो रखा हर कलर का, हर रंग का, 12 कलर रहत ई मा, ई देखो रखा ऐसी। देख लिया बड़काई जीजी, देख लिया, ई तो जैसे मेहंदरई अपन बता बतलात है। मतलब ऐसी हम पंचे चीज बत्ता मांगित कि ऐसी हमका पहुँचाए दिए तो कहत कि हमरी कैती खसकिया हुई का जैसे प्रसाद पावा का मनु है। अरे भौजी, तुम तो रिसियाए जातू तिनकी तिनकी बातन में यहाँ। अरे मने ऐसी सेट है, पूरा सेट लाग है, वैसी नहीं निखार पाउबे ना पूरा सेट। फिर ऐसी लिपिस्टिक उपिस्टिक का वैसी नखुनी उखुनी रखी है तो सब गिर जइहैं सामान, तो ऐसी देख लियो है। अगर तुमका प्रसंग आवत है तो हम निखार दई। मने प्रसंग आवत का मतलब भैया, जौन मांगती है जौन निखार के दिया हमका। तनिका भैया, फेयर एंड लवली हमार खतम होइ गा चुकी के, तो बताई दियो का दाम है फेयर एंड लवली के, और निखार के दे दियो। 195 के रुपया का है क्रीम, निकाल दे भौजी। जा दहिजरू को पूत, लूटे कहिया हमहिन मिलन है तुमका। चले जा चुप्पे, हमरे गाँव दिखाई न दिहा। 195 रुपया का क्रीम, 195 रुपया का, 50-50 की क्रीम ले आई हम पंचे, बाजार से मिल जात है। अवाई हमका पंचन का लूटे। अरे तो भौजी, बाजार से ले आउतू है तो वही लोकल सोकल होइहैं भौजी। हमार क्रीम ऐसे है कि एक बार लगाई लिया है तो पूरे दिन भर ही चमकिहै, गाल तुम्हार लाल लाल टमाटर की तरह चमकिहै, पूरा दिन भर छुट्टी होइ जाई तुमका, दोबारा मेकअप करे का ना परी। अब face powder, face cream fail. बड़का जिज्जी, यो उल्लू बना रहा है, यो मनई हमरे गाँव आए के हमका पंचन का नवा नवा समझिसि, नवा नवा समझिसि ना हमका पंचन का। चुप्पे चले जा, हमरे गाँव दिखाई ना दिहा लौटी के। अतनी महंगी महंगी सामान लेके आवा बेचे, 50-50 रुपया ली क्रीम बाजार में भारी परी। अब बतावा तो 195 रुपया क्रीम। देखा तू बहिनी, देखा तू भैया बाबू लोग, अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी बहिनी, देख लियो, आपन सुन लियो, देख लियो, इतना गाँवन में लूटे आवत है बहिनी। हाँ, और मार्केट चली जाओ बहिनी, तो सत्ता सत्ता मिल जाता, अपने मन प्रसंग का ले आओ चुप्पे जाए के। आ हियाँ बहिनी लूटत है, गर्ज साबित करत है बहिनी। अरे बड़ी डम्फर मेहरी है, का जानी कहाँ से, ये बहुत बोलती है। काया भुनुर भुनुर मच्छर की तरह भन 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 मन लगाया है। अच्छा बहिनी, जौन सौदा लिए खोए ले लियो, भौजी लोग तो फिर जौन है आगे का हम दुकान बढ़ाई, और जौन लिए खोए लियो, जौन रेट रहा हम बताई दीना बहिनी, 1 रुपया कम ना ज्यादा ना करबे हम, काहे कि हमार घाटा होइ जाई बहिनी। अरे तो भैया, गाँवन में यहाँ सौदा सुलूक बिकाए आवत है तो 1-2 रुपया, 10 रुपया छोड़े जात है, ऐसे थोड़े का सौदा सुलूक ले लई बिना जौन है कि बार्गेनिंग करे। आ तुम आए बतावत कि 1 रुपया कम ना ज्यादा, ई तो शोरूम वाला हाल है। का बड़का जिज्जी, जैसे शोरूम में यहाँ एक बार हम पंचे घुस गए न है, तो मैं लिखा रहा कि एक दाम, ऐसे कुछ करके लिखा रहा ओमा कि जौन है कि एक दाम, तो वह यऊ लगाए, यऊ जैसे शोरूम वाले फीस बिका लेके आए हैं। अरे तो शोरूम वाले ही तना लूटत है भौजी होरी, शोरूम वाले तो अउ उल्लू बनावत है, बेवकूफ बनावत ही। अच्छा तो शोरूम वालेन कहिया इतना सामान इतना नीक रहत, एकदम पैकिंग सैकिंग नीक रहत, एकदम क्वालिटी बढ़िया रहत उनका, तुम्हें इतना थोड़ा इसन खुल्ला लेके चल दिया थे, धूल मिट्टी कहूँ परत नहीं ओइमा। आ तुम्हें मैं यहाँ तो देखो दुनिया भर का धूल मिट्टी उड़ावत अपने दुकान में चले आए हो, तो थोड़ा वो धूल मिट्टी के तो दाम काटो कम से कम। अच्छा चलो भौजी होरी, जौन लियो खल ले लियो, बताओ काल चाहिए। वो जौन लिपस्टिक रखी है, वही दिखाओ ऊपर की, दिखाओ हमका जौन है कि कौन कौन कलर है। ऐसी ला हमका दिखा तो हम देखी, समझ में आई तो ले आबे, तो नहीं तो न ले आबे। लिया भौजी होरी, यही में सारी मेकअप है। वो देखो वही में यहाँ जौन है कि आई शैडो है आपका, बीच वाली भौजी गोरी गोरी जौन बढ़िया जुल्फा है निखारी है, और वही में लिपस्टिक है सब कलर की, वही में फेस पाउडर। का कहे मने, का कहे दहिजरू पुतू, का कहे कि मतलब जुल्फाई निखारे है? मतलब हमरे घरवाली जुल्फाई जुल्फाई कहे, तो बहरवारी जुल्फाई कहे लाई। अब तुम तो पइहा प्रसाद, अबे चप्पले चप्पल पीटे जइहा तुम। अरे भौजी, हमका का पता कि तुम्हारे घर में ये नाम तुम्हारा रखा गवा है। चलो आओ भौजी लोग, बताओ सब ठीक है? आओ भाई साहब लोग कहाँ हैं, घर में रहत कि देसा परदेसा रहत ही? अब तो बड़का जिज्जी हमरी आग लागे लागे। अरे एका सामान बेचे से मनेवा से मतलब कि हमरे पंचन के भतारन का पूछन से मतलब है। अब बड़का जिज्जी, अब हमारे रहे से नहीं होत बड़का जिज्जी, हमरे हाथन में खुजली मचला, खुजली। अब हम उठ के जाए रहने का कुटाई करे। हाँ?